नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है सेब के मिल्क शेक, जौन के बनाए बिल्कुल आसान है और साथे साथे स्वास्थ्य के लिए भी अच्छा होत है। एका बनावे खातिर हम दुई सेब ले लिहन है, ओका बढ़िया से धोए के साफ करके काट लिहन है। तो अब एका हम एक मिक्सी के जार ले लिहन है, ओमा डाल देबे पूरा सेब का। और सेब का हम छीलेन नाहीं है, काहे कि छिलका एके बहुत ज़्यादा हेल्दी रहत है, स्वास्थ्य के लिए अच्छा रहत है। ओकरे बाद मा एमहन हम डाल देबे 3 बड़े चम्मच चीनी। आप अपने स्वाद के अनुसार चीनी कम ज़्यादा भी कर सकत हो। एक गिलास हम दूध ले लिहन है, एका मिक्सी मा पीस लिया जाई। तो आपका अगर ज़्यादा ठंडा पसंद हो तो आप बर्फ़ डाल सकत हो या फिर एकदम ठंडा दूध ले सकत हो। तो एका हम एकदम अच्छे से पीस लिहन है, एकदम गाढ़ा गाढ़ा बन के तैयार हो चुका है, आप देख सकत हो। तो बस एकदम बढ़िया पिए खातिर तैयार हो चुका है। तो हम एका निकाल देबे एक गिलास मा। तो अगर आप ठंडा दूध ना लिहे हो, नॉर्मल दूध लिहे हो, तो एमन बर्फ़ डाल दियो। अगर आप ठंडा दूध लिहे हो, तो एमन बर्फ़ डाले जरूरत नहीं पड़त ही। अगर आपका बहुत ज़्यादा ठंडा पसंद हो, तो आप बर्फ़ डाल सकत हो। और एका हम एकदम छोटा छोटा सेब का काट लिहन है, तो ओका ऊपर डाल दिहन है। आप काजू बादाम भी डाल सकत हो। तो आप बनाओ, अगर वीडियो नीक लागे तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद।